4 दिन से कही थे पैसा के मकान मालिक से। हाँ, हाँ। और 4 दिन से हमें टोपी फिराए हैं। मालिक बतवाए भेव, बोली, बोलिए, बोली। हाँ भैया दंतारे, का? काम सारा आपके होइ गा है आज के। हाँ। हाँ, बस, बस भैया दंतारे। बस जा, जा, नहीं, नहीं, एक फरुहा और मार दे, एक फरुहा और मार दे। हाँ, एक फरुहा और मार दे। भरो का बद्दू, भरो, भरो, हम धोई थे, भरो, भरो तू, भरो। हाँ, भरो। अरे, बस, भरो, बस भैया दंतारे। बस जा, जा, नहीं, नहीं, एक फरुहा और मार दे, एक फरुहा और मार दे। हाँ, एक फरुहा और मार दे, एक फरुहा मार दे। भैया दंतारवा। गरु बहुत है, गरु बहुत है। उठी, उठी ना। गरु बहुत है। अच्छा, हिम्मत लगाओ, हिम्मत लगाओ। हाँ, हाँ, हाँ। आई पिछवा से की तोहरे? नहीं, नहीं, लेके हम चला जाब, दिक्कत है। अरे, अब रुका रहो, रुका रहो, रुका रहो। उतरवाई, उतरवाई। उतरवाओ ना। रुका रहो, रुका, धरे जो यहाँ का। हाँ, उतरवाओ, उतरवाओ। उतरवाई? उतरवाओ, अरे। उतरवाओ। कुराई दियो। रुका रहो। कुराई दियो, अरे, रुका रहो। चलाओ। रुका रहो, रुका रहो, रुका रहो, रुका रहो। लेके आ जल्दी से। चले थे, चले थे, चले थे, चले थे, चले थे, चले थे, चले थे। आ जल्दी से। चलो, भरो हाली, हाँ। भरो, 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 ई भरो। चौथे नारो फरुहा हरुआ लाग जाए, हाँ, हाँ, भाई। हाँ, हाँ, हाँ। हे गबद्दू, सुनो। हाँ, हाँ। आज 15 दिन होइगा काम करत करत। अब 15 दिन होइगा काम करत करत, 15 दिन के हिसाबे 200 रुपया के जोड़ा जाए तो 3000 बनेगा। 3000 के मारो गोली भैया, या देखो, 2 महीना से मारा जाई थे करत करत, सब पहिले यही कही थे अब तू। खाली अंदर ही रही गा तो है। हमार बात सुनते हो ना, 15 दूना 30। 30 होते? हाँ। 3000 हमार बना। 3000 तहर। और 3000 तहार बना। अरे हमार दुई तिहाई छे। अरे अब हमार बहुत रुपया, हम 2 महीना से यहाँ लाग हन। तहार 15 दिन, हम 2 महीना से मरी थे, पूरा होई गवा ही असमा तक के अंदर ही रही गवा है खाली। सुनो, पहले तो हमार बतिये नहीं सुनत हो। 4 दिन से कही थे पैसा के मकान मालिक से। हाँ, हाँ। और 4 दिन से हमें टोपी फिराए हैं। टोपी फिराए मारो गोली। हाँ। जमींदार बना बढ़िया नेता का घूमत है, ट्रैक्टर मुहारे खड़ियाया है। ट्रैक्टर? अब का बताई यार? या ट्रैक्टर? अब तू कहे नौका ट्रैक्टर बा, हुआँ, हाँ। हुआँ खड़ा है, तू नहीं देखत? अब का बताओ? दो दो ट्रैक्टर मालिक के है। हमार लोग के तनख्वाह नहीं देत हैं। तनख्वाह नहीं अब वही लागे सोच लो भैया। अब सुनो। हाँ, हाँ। मालिक के गलती ना है पूरा, एमे मिस्त्री लोग कानाफूसी किहा है। तू का जानो? 300 रुपया मिलत है, हाँ। हम दुई जन का। मिस्त्री लोग का। अब 200, मैं 800 रुपया बढ़िया पावत है, खाली कन्नी डोलावत है। कन्नी डोलावत। मर जाए थे ईटा ढोवत, हाँ, ईटा दोनों जने मसाला ढोवत। हाँ, हाँ, हाँ। अब वह बढ़िया देखो, आराम से बैठा चापे है, उनके कौनो दिक्कत ही नहीं है। क्या के लिए अपना इंटरवल किहा है, 2 घंटा बैठा है। सुरती माले बाझा है क्या जने? आप बताओ, देखो, मारा जाए थे, 1 घंटा, 2 घंटा बैठा है, अब तो बैठे ना देत हैं। अब सुनो, आज संझा कहन हो जाई जौन है तो ना, कह दे हर हिसाब कह दो ना, हम सबेरे से काम पे ना आए। हाँ, यह करा जाए जरूर से, हाँ, हाँ, लेकिन अब का अरे जल्दी आओ, बस वो आ लिया, आ लिया, पकड़। आई, आई था, आई था, आई था, आई था, बैठे ना दे हैं। आई था, आई था, आई था, आई था, आई था, आई था, आई था। धरी, धरी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चला। हाँ, धर। धर दी ना, वो मसाला धरा। ईंटा जल्दी इकट्ठा करो, ईंटा जल्दी। अब बोलिए, अब रुका ही तो बात ही रुक जाता हम तारे। हाँ। अब की तो इन्हों मिस्त्री लोग लगी हैं, हाँ। नहीं माना ना जाई। माना ना जाई। सुनो। सुन, सुन। अरे सुनो पहले दंतारे तू। तू का करो खे करो, हम कहीं वही ना तो पैबे। बात का नहीं समझे ना, 2 महीने से करी रहे, रुपया नहीं मिला था। अब सुनो, देखो। ओहो, तू हमार घरे पहुँचो, हाँ। लड़के बच्चे हैं, हाँ। कच्छा बनियाई फाट है, हाँ। पहुँचो बप्पा कहे रुपया दे दो। हाँ। कहाँ लेके आ मेहरारू? हाँ। शॉपिंग करती रोज हम मैं कचुआवत थी, हाँ। शॉपिंग जो हम शॉपिंग जाई, हाँ। अब बताओ रुपया है ना, लगा थे हमार लालिक खत्म है, लिपस्टिक खत्म है, हाँ। बुंदा मतलब सब चीज खत्म है। कहाँ लेके आई रुपया दे हम बताओ? चलो कोई बात नहीं, सुन लो, आराम से काम करो और हल्ला गुहारी यही जोन मचा देबो तो मामला बिगड़ जाए, समझा? आज चाहे आरम पार होई, हाँ। आज हम करब ना कि तो हम पूरा वही रुपया दिए पूरा जे यहाँ के घरा हुआ है। हाँ। हाँ। का बात दू तेरे यही दिमाग ना है, हम जोन कहते तू समझ नहीं पाते हो। हाँ, हाँ। वैसे हमारे घर तो पैसा खर्चा है, मैंने बताओ 4 दिन से तक। देखो, तहर बियाह नहीं भाई भैया, तू का झूठ हाड़ हो, तुम्हें कौनो दिक्कत ना है। हाँ। हम घरा जाए थे, लड़के बच्चे मेहरारू हमें बोलत थी, कही थी 2 महीना में करियो, का पाए रुपया, कहाँ लेके आई रही बताओ? तुम्हें करो का करो, हम कहीं वही ना पैबे। तो तू हमारे बात कहन सुनते हो ना? हाँ। पहले समझो बात, यह जो काम कर लियो, पूरा दिन भर काम कर लियो। बताओ, जमींदार घर मोर सैठे घूमत है, हाँ। कौनो दिक्कत नहीं है, हाँ। चले दियो, हम करवाई ना पैबे काम। एक चीज कहबे, हाँ। मकान मालिक में अपने कमी ना है। तब क्या करे हम कमी है? कमी है, कमी है तो खाली मिस्त्री में कमी है। हाँ। मिस्त्री मकान मालिक से कानाफूसी की का किहा है ना समझे हो? वही कहत है कि एक काम की हो, हाँ। अगर लेबर एक पूरा पैसा दे देबो, हाँ। तो सवेरे से आई ना कामे। पूरा पैसा एक न दियो। और सुनो, और कहे, और जानो, ई सुने भाई कीन है कि 3000 हमार बना है, तो इनका 500 बहाई दियो, खाली 500 रुपया दे हैं। हाँ। जैसे कुत्ता के आगे रोटी बहावा जाता है, ऐसे बहाई दो तो दौड़ दौड़ मुहारा झाँकी। सुनो, हाँ। सुनबाई कीन है, हम पूरा विश्वास के साथ नहीं कह सकी थे कि ई मिस्त्री ने कहिन ही। अरे क्या जाने मिस्त्री ना कहिन होय तो। अरे कहिन होई, मिस्त्रिया बड़ा खतरनाक मनई है। अरे बहुत खराब मिस्त्री है। धीरे बोलो, धीरे बोलो, मिस्त्री भी पानी पियत है तो का। अरे हम डराई तो नहीं लाने रोजी रोटी बनी है। अब मकान मालिक का हम का पहचानी? मिस्त्री के लाने, और सुनो, आज दिन काम कर लो। आज रोज? हाँ, ओकरे बाद संझा से मिस्त्री से मिलो और कह दो हमें मकान मालिक से मिलवाए के हमार हिसाब करवाए दो, काहे से एक हफ्ता होइ गा है, हमहू अपने घरे तरकारी नहीं ले गए हैं, बताओ। तो का हम अपन स्थिति बताई दिया भैया, हम का बताई? देख लियो, बुसट नाई है, लूबर ना, चड्ढा पहिराइत है, अब रुपया मिलते नाई, कहाँ से लइके आई, जाई, जाई। बात सही है, तो यही दिन एक काम करो, काम कर लो। हाँ। पटरा हवर लाओ, पटरा धरवाओ। हाँ, पटरा धरवाओ, पटरा धरवाओ, दुई दुई पटरा लेके चलो। और हाँ, वैसी पाढ़ी बांधे के है ना? पाढ़ी? हाँ, पाढ़ी बांधे के। अच्छा, तो तू यक्का यक्का। और सुनो, अब मिस्त्री कौनो में खाए पी ले, पानी पी ले, ओकरे बाद में हन, अब जौन है, हमहू सब 2 मिनट के छुट्टी मार लीन जाई, चुप्पा में हन, काहे परेशान? हाँ, हाँ। अरे, मैं बैठे ना दे मिस्त्री, बहुत खतरनाक मनई है भैया। समझी थे, हम ई घर छोड़े पे समझी थे, समझी थे, समझी थे। चलो, उठाओ उनका, जल्दी जल्दी उठाओ, वह पानी पी है, पानी पी है, हाँ, पानी पी है। अरे, अरे, होएगा, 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 बराबर चाह भी आया है। होएगा, हम लोग मरा जाए थे आधा घंटा, 1 घंटा। मैंने बैठा है आराम से। होएगा, होएगा, हम अबे हमारे मुँह पानी वानी जाए कि ना जाए? नहीं, नहीं, हम लोग चूतिया हन का? सुन ले, सुन ले, सुन ले। मिस्त्री होइगा है, 2 मिनट और रुका रहो, बस होइगा। तहार गलती है भाई, हाँ, कई वही ना पाई भाई काम। हम शासन में कोई रहे वही ना पाई भाई, हम बताए थी। गबद्दू तो जान नहीं पाते हो। अब वो आगे फिर बैठ गए, ले। हो। ये ना कहता था, मदद करवाई। पानी पत्ता उनका पिए दे। गबद्दू। अरे, सब इकट्ठा कर ले, सब इकट्ठा कर ले। बोली। 6 बज गया, 6 बज गया, छुट्टी करे टाइम होइगा। बोरा वारा में से परा रहा, जो कोनो दिक्कत नहीं। है जो सकारे आवाज है। हाँ, सब देख लो। आया है, सब देख लो। आया है, घर का मालिक आया है। मकान मालिक आए आए हैं, चलो उनसे रुपया ले लो, नहीं करो वरो ना काम मिले उली ना। हर हिसाब कर लो, हर हिसाब कर लो। हाँ। और होइगा? मालिक अच्छा, बैठा हाँ, है, वाले, देख लो। यहाँ तो मकान मालिक दुकानिया बैठा। बता तू हाँ भैया। स्थिति हो। बतवा ले, हाँ। बतवा ले जो। बतवा, हाँ। बतवा ले जो, बतवा। एक ट्रक, सामने एक ट्रक बालू ले आओ। बतवा ले जो, बतवा। हाँ। और 100 बोरी सीमेंट ले आओ। हाँ। हाँ, नहीं, 10 कुंटल सरिया ले आओ, हाँ। हाँ, ले आओ, ले आओ, यहाँ चार चार ठो मिस्त्री लाग हैं, 10 ठो मजदूर लाग हैं। हाँ, जल्दी पहुँचाओ माल, नहीं कम ना पड़े हमरे यहाँ, काम रुक जात है यहाँ, तो नुकसान होते हैं, मनई मजदूर जौन लगाए हैं। ठीक है, ठीक, भेजो, भेजो जल्दी, रखित। मालिक बतवाए भयो, बोली, हाँ। बोलिए, बोली। हाँ भैया दंतारे, का? काम सारा आपके होइगा है आज के। हाँ। हाँ, ओकरे बाद हाड़ वाड़ बांध दीन है, सबेरन आइबे तैसे काम तुरंत चालू हो जाई। अब मसाला भी यही जून बना के धर दीन है। रुपया उपया दे दो, 2 महीने से करी थे, और रुपया को पावा ना है हम। गबद्दू जान पड़त है मामला गड़बड़वाइन दे हैं। गबद्दू। तब रुपया ना मंगबो तब का करबो, ना है भिखार बन के घूमबो। समझित बात का सलाह हम टक्का कर सकते। कुछ ना मालिक, बोले जो हमें बोले जो तू समझते ना मालिक। असल में आज 15 दिन होइगा है काम करत करत। हाँ। तो 200 रुपया के हिसाबे 3000 रुपया हमार तनख्वाह बन गा है। हाँ। 3000। और जौन है कि 4 दिन से लड़के पैसा मांगत हैं, तरकारी नाई ले गए हैं, लड़के मांगत हैं कि फीस जमा करे के है, अच्छा। ओकरे बाद मेहरारू भी तंग किहा है, तब मालिक कृपा कर दो कोनो में। तो हाँ, हर हिसाब बनाए दो। कमो दिखाए पाए कि खाली 3000 रुपया हुए, हमें सुना। देखो, दंतारिया कहत रहन काम वाम न करो, वो तो मरी गवा का है। मसाला मिस्त्री बैठे ना, तू मिस्त्री का नाय देखत हो, बैठा पेले रहत है वही ठा चौकी पे यहाँ। हाँ। हम लोग का काम भिड़ाए रहत है। तो तू ही सबका तो मिस्त्री लावे कहना, तब ले आयो के जाने कहाँ काम ना काज के मिस्त्री, दुश्मन अनाज के, दिन भर खाते ही रहते हैं। बात ना है मालिक, समझो बात का। मालिक तू होते ना, देखो, ना देख पावत हो, देखो, अब का बताई तू सुन ले, सुन ले, मिस्त्री मिस्त्री हो। हाँ, भाई, तनिको गड़बड़ाए जाई घर, तो हमेशा के लिए टढ़ाई जाई। ये काले देखो, मिस्त्री तो प्याला चाहिए। देखो भैया, दंतारे गबद्दी। हाँ। हम देखित है आपन दुकान। हाँ। और दिन भर अगर पैसा पैसा कचवइबो, हाँ, तो हिसाब हम हमेशा के लिए कइ देबे। और हमेशा ना हमें कचवाओ। अरे मालिक, बहुत मेहरबानी हो, हमेशा के लिए कइ देबो तो। भला रुपया मिल जाई, हमें बहुत है, हम कमावे ना करब तोहरे यहाँ। नहीं, नहीं, तो तोहार लोग के ना पड़ता है, तो मांगे पे मांग लेबे, हम ना मांगबे। हम जान लो, हजम कर लेते हो, हाँ। हजम कर सुखी ना रही है, सुकाल। तो गबद्दू ना जानते, अच्छा, रुपया ना चाहिए इनके। अच्छा, अब तो तू अपने कामे से कामे रहो, हम मालिक से बतवाई थे। हाँ। देखो मालिक, बोलो। पैसा का हमें जरूरत। हाँ। और जौन है पूरा दिन मेहनत पैसा का करे के? पैसा लड़कन के फीस जमा करे के है। हाँ। ओकरे बाद में हम 8 दिन होइगा तरकारी नहीं ले गए हैं, अच्छा। घरे तरकारी ले जाए के है, कुछ पैसा की जरूरत है, मेहरारू के मांगे रही, हम दे है। अच्छा। और लड़के वाले परिवार हैं, तो मालिक हिसाब कइ दो, जौन ना कुल दे पाओ तो आधे तिहा दे दो, हमार काम चले लागे, हम कहूँ कही थे कामे अपना आइबे सके रे, देखो हम पहुँचब कामे पर। कै रुपया दी तो कहा? अब हमें 2000 दे देते मालिक। 2000? हाँ, 2000। 2000 न दे पेबे, नहीं तो तू भाग भूख जाबो। हाँ। तो हम 500 रुपया आप दे देबे। अगर लेक हो तो बताओ, नहीं तो बात है। मालिक, मालिक, 500 3000 का हुआ था। 500 दे कहा थे, लियो 500। तो गबद्दू कुछ जानते ना है, तू बीच में ना बोलो हम। जमा कर दो। तू मेहरारू का देबो, लड़के का देबो, लियो 500 रुपया तोहर का होई, लियो। तो गबद्दू गड़बड़वा दे। भैया, ले लो, हम ना चाहिए रुपया इनका। ले लो दादा। अब तू ही बोलबो कि हम बोली? नहीं, नहीं, तू बोलो, ले लो इनसे रुपया। तो मालिक को 500 ना कुछ ना होई, 2000 रुपया काम है। भैया, आज पैसा जब ना पाए तो का करी? हाँ। देखा तो उतना माल का ऑर्डर देने, उन्हों का पैसा कुछ एडवांस दे जरूरी है। अच्छा, तो एक काम करो, हाँ। ना 2000 तो 1000 रुपये व्यवस्था कर दी। 1000 रुपया? हाँ, 1000 रुपया। 500-500 में काम चल जाई दोनों के? ओहो, मैं 1000 दे दो, कम है, कम है। ला रे भैया, छोटकउआ, पैसा 1000 देती? हाँ, हाँ, हाँ। इनका हिसाब करी। दे दे। जा। हाँ, हम सकारे सही काम है, हाँ। ना समझो ना। काल इसे काम जो ना देखेबो, तो हमेशा के लिए हिसाब करबे। पूरा दिन हम ला भैया, 1000 लाओ। मिस्त्री उस्त्री नहीं बोल पावत हो। पूरा दिन खाली बैठा रहत है चौकी, ताना कटर कटर करत है। मिस्त्री का तू ही कहन ना ऑर्डर किया ना, पूरा, लाया रहत हूँ। पूरा दिन हम भूखा ना बैठब तो का समझत हो? पहले 500 का 500 हमें देवाओ। हाँ, 500। देवाओ हमें 500। हमें 1000 रुपया काम है। यार, 500 रुपया। हाँ, 500 हमें देवाओ। देखो का बात है। एका ले जा में। जाओ और दिन रात हमें ना पैसा खातिर कटवाओ। मेहरारू के आगे फेंक दे भैया, वो खुश हो जाए, कौनो दिक्कत है नहीं। ठीक है मालिक। अच्छा, नमस्कार मालिक।